हे बहिनी। का? देखा, गोहूँ कटवही आइ गई बा। हाँ। अउ ई जोर शोर से चले। अरे, अभी चले 10-15 दिन बहिनी। तब बहिनी, फुकौनी कम होए वाली नाई ने, अपने जिए के बहुत बवाल बा है। हे बहिनी। का? अरे, हम ई कहत रहे का? कि सूखा सूखा गोहुआ कटत है, अच्छा नाई लागत है। तो का करबू, भेवबू? अरे हे बहिनी, तोहरउ कहाँ दिमाग चली जात है? देखत ही गर्मी में तो हम गरमात है। अरे बहिनी, हम ई कहत रहे कि रच्चा कुछ गुनगुनात रहतू तो गोहुओ कट जात है, समइयो पास होइ जात है। इहाँ कवन बूढ़ा झाँकइ आई हैं हमार। का गुनगुनाई रे? अरे बहिनी, आजकल लगन के सीजन आवे वाली बा है। अरे भल का हे बहिनी। का भा? हमरे भतीजिनिया के बियाह परब नैहरवा में। अच्छा, अच्छा, तब तो जाबे करबे। तो बहिनी, लेकिन कुछ सुनाई देतू गारी ओरी, त जाए के हमहू गाय देइत। तोरे ना आवत? नाही बहिनी, कभाऊ नाई गाए। इंग्लिश मीडियम से पढ़े रहे ना, कभाऊ गारी सुनबइन किहे हम। हाँ, हम सब ताड़ी बाड़ी में पढ़े रहे। तब बहिनी, अच्छा सुनाई देतू त हम काट देइत, बल्कि तू एक पूजा कम काटू, हम इतना काट के ढकेल देबै बहिनी। तो चला सुन। हाँ, सुनावा। अरे छोटे घुघुर वाला, छोटे घुघुर वाला बिछुआ आजा बना छोटे घुघुर वाला। ई का रे? अरे बहिनी, गए रहे हंसिया आने बाजार। हाँ। अरे मरिगौना दे दे छोला। हाँ। अगबई मरचा रहा, उहै खा ले बहिनी, पेटवा घुड़घुड़ घुड़घुड़ करता। खाऊ उहै छोड़त यहीं अहू। का भा बहिनी, गावा, गावा, गावा। अरे ऊ घुघुर पहिरई समधि के बहिनिया, ऊ घुघुर पहिरई समधि के बहिनिया, अरवट बाजई, करवट बाजई। का रे? अरे का बहिनी, अरे बहिनी, उहाँ से बजरिया से आए न, इहूँ बैगन के बनाए रहीन भाजी, खाए लिहे बहिनी, जीव भी आई गया अब हमारे एकदम पेटवा त एकदम डबर डबर करता। सुनाओ, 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 अब ना होए। का सुनाई, जब रित के सुर ताल पकड़ी थे त मारा तुम्हें पाई। अच्छा, अब सुनावा, सुनावा। अरे ऊ घुघुर पहिरई समधि के बहिनिया। ऊ घुघुर पहिरई समधि के बहिनिया। अरवट बाजई, करवट बाजई, लड़िका लेत लेवावत बाजे छोटे घुघुर वाला। छोटे घुघुर वाला। छोटे घुघुर वाला बिछुआ आज। अरे बहिनी। ए बहिनी, हम बाद में सुन लहू, सीख लहू, अब काइल तू जमन करता हूँ। अरे नाही बहिनी, अब ना होए, पेटै हौ बहिनी, आय, रच के कभौ कभौ गड़बड़ाई जात, ओके बिना नाई कहे होते जानू। अरे त रच के गड़बड़ाई जात, यहाँ देखत है कब से बैठी यहू गड़बड़ाउते यहू खाली। अरे बहिनी का बताई, ऐसे रोज रोज नाई होते, आ जाए पता न काहे सुलगौना भुरुर भुरुर निकलता। सुनावा अब ना होए। का सुनाई बहिनी, हम तो भुला जात है तो का सुनाई। सुनाओ, सुनाओ। अरे ऊ घुघुर पहिरई दुल्हा के बहिनिया, ऊ घुघुर पहिरई दुल्हा के बहिनिया। ऊ घुघुर पहिरई दुल्हा के बहिनिया, ऊ घुघुर पहिरई दुल्हा के बहिनिया। अरे अरवट बाजई, करवट बाजई। अरवट बाजई, करवट, हमहू सिखाए चला बहिनी। अरवट बाजई, करवट बाजई, और? अरे लड़िका लेत लेवावत बाजे छोटे घुघुर वाला। छोटे घुघुर वाला बिछुआ। आजा बना छोटे घुघुर वाला। हे बहिनी, हे बहिनी, अब बर्दाश्त नाई होत। अरे ठीक बा बहिनी, पेटै हउवै जानू, अब गैस बनत त हम का करी? ए, गैस बनत बाटे के पूरा गैस के बाटला लेके बैठी हो बहिनी तू। अच्छा गावा, अब ना गावा, अब ना, एकदम होइ गया, नरम होइ गया, अब गावा, गावा, गावा बहिनी। अरे तोहरे अइसन नाई होतै जना कहा तू, हैं? तोहू त मनई हऊ। ए, त हम इतना नाई मशीन लगाए के बैठी यही जवन है। अच्छा सुनावा, सुनावा, अगर अब कहब त तू जौन कहब तो। हम गनवै दूसर गाय देब, छोड़। हाँ, गावा, गावा, गावा। अब दूसर गावत है, सुनो बहिनी, हमें लागत तू गनवै नाई सहत बाटे। हाँ, हाँ, सुनाओ, सुनाओ, दू चटे सुनाई दे, हाँ। सुई डोल गई, अरे सुई डोलि गई कलाई बिचे घड़ियना में, सुई डोलि गई। सुई डोलि गई कलाई बिचे घड़ियना में, सुई डोलि गई। ऊ घड़िला पहिराई समधि के बहिनिया। ऊ घुड़ला पहिनाई समधि के बहिनिया। ए बहिनी, ए, पहिले हागि पादि ले, एकरे बादे तू गाना सुनू, ठीक बा? अरे का बहिनी? जब से बैठी है, पुर्र पर, पुर्र पर, नरक कइ दिहे हउ एकदम बिलानो, हर चीज के सीमा होत है। मसक धइ दिहे तहु, बैठक दुश्वार कइ दिहे हउ। अरे का बहिनी, तोहूँ घेरे हउ। छोला खाए हउ, नाई नोखे तोहूँ छोला खाए हउ। अच्छा, अब ना कहब। अरे नाही, बस, होइ गए। अरे हे बहिनी। अरे रोग पाला एक बमई। हटे।